ए राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा। चली भैया देखी, कहूँ बैठा हुइहैं वहीं पे हन। कहाँ है? अरे, राम राम, राम राम। राम राम। का हाल है हो? हाँ तो। यही कहत रहे हम सरकारी नौकरी पाए गए ना। अब ऐसे बड़ी नौकरी कौनो है? पूरा रखाई दे यहाँ। हुआँ आता। तो हमहू के नहीं करवाए दियो, बहुत अच्छी नौकरी हो तो। कै रुपये पावत हो उतने में? ये खड़े बढ़िया गाना गाओ करते, राजा काला साड़ी लई। ये बताओ, इन्हन कै रुपये पावत हो? हाँ? कै रुपये पावत हो? हियाँ? हाँ, हियाँ कै रुपये पावत हो तनखहिवा? हो, इधर घामे में खड़े आओ, वहाँ चलो बैठा जाए। चलो, हुएँ बैठा जाए, और का? यहाँ घामे में खड़े खड़े कहला ना, ना, हुएँ चलो, हुएँ बैठा जाए। लाड़हरा हो तो। सुनो। हथवा काहे पकड़े हो? अरे, हम जान तबीयत तो खराब है अभी हूँ। ना, ठीक है, नहीं, ठीक है। तो चले रहा गोंडा, चलबो? गोंडा का को? अरे, हुआँ का मशहूर पकौड़ी बहुत मशहूर है। पैसा लाए? पैसा तो रखे ना हम। ता, चलो यार, पूरा रात खा पिए, पार्टी करें। पैसा देख ले, रखे रहे ना, बहुत रुपया है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, अरे बहुत है यार। आज लंबा हाथ लगा है भाई। लंबा हाथ नहीं लगा है, लेकिन ये है कि बाल काटे है। तो एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16। अरे सार, एक नोटिया वही पकड़े पकड़े गिनियो कि दूसरो नोटिया? 17 नोट है, 100-100 के, 1700 रुपये हो, कितना तू समोसा खाइयो? चलो हम गोंडा चलो चलित है। चलो। चलो। गोंडा में तुम्हें समोसा नंबर 1 खोइबे, बढ़िया पकौड़ी, चटकार। हाँ। खाए लीन जे। सुनो, ए, ये बताओ, गोंडा में और कुछ जानत हो मशहूर है? गोंडा में चप्पल जूता मशहूर है, जहाँ जहाँ छेड़ दियो लौंडिया और कह दियो का हो, तो ऐसे मिली पाँच अरे, सात। चप्पल जूता तो जैसे छेड़ रहा तब पई हो। हाँ। रुपया से का मिली? रुपया से हम लीन चाहित है। अच्छा, रुपया से का ना? हाँ, अब देखा नहीं, जैसे मान लो तू समोसा खाइयो। रुपया से हाथी पइयो, घोड़ा पइयो, लाल लाल सुपारा पइयो। नहीं, ये नहीं। हाँ। तब एक मतलब तुम ना जइहो गोंडा। अरे यार, हम गोंडा में रही था। गोंडा में कहाँ रहा था यार? हम कई दिन देखा नहीं हूँ हम। नहीं देखियो? पूरा गोंडा छाने बैठे हैं, कौने जगह हो? ये ले। मने क्या का ले हो? मतलब झूठे बोला तो हो। और गाड़ी दूसरे का है। यहाँ गड़िया चलो उठाई ले। अरे, गाड़ी न चलो, चलो उधर बैठी तनी, हाल पता हुआ। चलो, चलो बैठो। बहुत दिन के बाद मिला था वहाँ। देखो, आराम से चलो। सुनो, सुनो, हम बताई, ये आओ, ऐसी बैठो। आओ, ये तो आओ, इधर। ये इधर बैठो, कहाँ हुआँ जात हो? अरे, खेतवा तो देखा हम अपन। ये खेतवा रखावत हो, ये बताओ, पैसा बहुत सही जगह पाए गए हैं। हाँ, फ्री वाला। ये जितना देखे हो है, 1700 रुपया है, ये सब फ्री वाला है। आज एका लुटाए दे अब। मारे भाई, बहुत लंबा हाथ। और का? सुनो, चलो, जान ना पइहैं बप्पा हमार, रुपया लिहा हम। और सार बप्पा तो आ जाएंगे तो हमहू मारा जा। तू काहे मारे जी हो, रुपया हम लेके आन है। जौन बढ़िया होटल हुआ है। पहले एक जानो का भा, का भा? स्कूल में पढ़े रहा। हाँ। जब मास्टर के लगे कौची लेके जाओ, मास्टर मांगत रहे कि, "ए, जा कौची ले आओ, एका मारब।" हाँ। तब मास्टर के लगे कौची लेके जाओ, हाँ। तो पहले के जात रहा नहीं का? तो हम लेके आए ना, हमरे तो कुटाई हुई, तुम्हें तो खाली खाए था। तोरे साथे साथे हमरो कुटाई हुई, क्योंकि बदियम जेका मारत थे का? सुनो, खाए पाई जी हो, मारे जाओ ओके ऐसी तैसी। ये हाल है, खाए ले, ओके बाद चाहे मार के निकारिन ले। चलो, गोनार होटल में खोइबे तुमका। वैसे अच्छा होटल हमरे यहाँ खुला है परसपुर में। कहाँ है? चलो, यहीं खा जाए। डिलीशियस पिज्जा है, सिंह रेस्टोरेंट है और सबसे बेस्ट और सबसे बढ़िया संतोष रेस्टोरेंट। कहाँ खुला हुआ? चौराहे तो है एकदम। हम नहीं देखा आज तक। बहुत लाजवाब चीज। हाँ। दूध बर्फी, काला जाम, फलान धमाक। तो चली? अरब बर्फ। चली? अगर ठंडा हुआ चाहो तो बर्फ, अगर गरम हुआ चाहो तो दूध। तो चली? चलाओ। तो हुआँ कम से कम 2000 रुपया लेके चले। हुआँ बिल लाए के धई दे हैं ऐसे आगे चर्र से। सबसे सस्ता अगर सबसे अच्छा कोनो होटल है तो संतोष होटल। चौराहवा पे ही है? वहाँ है, वहाँ है, वहाँ है। अच्छा, हम नहीं जाना आज वहाँ तक। अगर तमाकू मीज के मुँह में धइ लियो तो कोई जान ना पाए। या हाल, सीसीटीवी कैमरो नहीं लगा? कुछ नहीं है। और डिलीशियस में सीसीटीवी, सिंह रेस्टोरेंट में सीसीटीवी। ना तो बस वह संतोष वाले चलो चौराहे पर। चलो। हैं? चलो फिर। चलो। चलो वहीं पे हम चली। ऐसे निकल चला जाए। खेतार में? और का, खेतवा में कहर दे, बोवा थोड़े है। ए, गोहुआ बोवाए न हो आज। बोवाए हो, तब इधर से चलो। उधर चलो, खड़ंजवा होई का। या इधर से चलो। तू तो कंगन जोड़े हो, अरे आगे चलो, पीछे आई थे वो। का नाम है? अमरूद अमरूद लाग है, कोई पाक वाक है? कोई नहीं देखात है। कच्चा कच्चा लाग है, कोनो बात नहीं, रहे दे। चलो भाग्यो। खवैबो कि फर्जी लिहा जात हो रे? नहीं भैया, आओ। भाई कहा? आओ, यहाँ तो फ्री गाड़ी खड़ी है, इनके कोई है नहीं। हाँ। हाँ, कहीं से खड़ी है। ए, दूसरे के गाड़ी में हाथ ना लगाना, कटिया कूट जाई। कौन जानते हैं? अरे, जाने छोड़ दियो। अतरा मार जियो। भाई, डबल रोटी ना सोचो भाई, अपने साथे साथे हमरे लाग गए यार। घर से पैसा ले आन है, यहाँ मोटरसाइकिल मिल गया है, और का चाहिए? ना, देखो सब ठीक है, लेकिन दूसरे के हाथ नहीं। अरे, 1 लाख रुपए का होते ग्लैमर हुआ है। अरे, वही ग्लैमर बैठे हो। ना, दूसरे गाड़ी में नहीं। चलो, चलो, पैदल ही चलो, पैदल ही चला जाए, चलो फिर। हमारी दोस्ती पैदल ही सही है, दूसरे की गाड़ी पे कभी। सुनो, सुनो, हम बताएं, बहुत ज्यादा दोस्ती ना बनाओ, नहीं तो बेकार हो जाइयो। चलो, चलो हुआँ, बैठो। आज तोरे पास पैसा है भाई, तो तू कहानी बताए लियो। यार, पैसा का तोरे पास काल हमरे पास हुई जब। वाह, हुआँ गाड़ी हमार खड़ी है, चलो वही से चलो। चलो, आओ। अरे यार, हल्के में लिहा हो। ना, तू गरू हो। तब? तब? चलो, उनके संतोष के होटले में ही है, रेस्टोरेंट में। और लावा जाए बियर। तब तो काल पहुँचबे, गाड़ी मंगाओ तो चलबे। गरिया बा, गेटवा के बहरवा है। अच्छा, अच्छा, अच्छा। वाह, देख लो, वाह। वाह, देखो, गेट वो बना है, वाह। वही गेट के वही पार हमार गाड़ी खड़ी है। आओ। राजा काला साड़ी लइहा कमर में घुस जा कि चुभ जा? छिप जाए, राजा काला साड़ी लइहा। तू वही जन्म में कोनो भाड़े साथे तो नहीं रहत रहे हो? गाना गाए गाए में नहीं बहन जो करोड़पति होइ गए। कोनो नौटंकी नाच में के तो ना आओ, कोनो पाठ वाठ बांधत रहे हो, का ना है? वाह भाई, दोस्ती करे बाद यहाँ बताइयो भैया। जब से हमार हाथ पकड़े हो, तब से एको गाना नहीं भूले हो। कुछ हुए चाहे नहीं, लेकिन हाथ पार पकड़े बाद कसम से बहुत तगड़ी फीलिंग आवत है। लेकिन ये बताओ, ई गनवा कहाँ से, ई भोजपुरिया गाना गावत हो? आजकल चलत है यही गाना। जानत हो कौन गाना? गाय के दिखाई दो तो हम जानी। एक एक बित्ता वाला हम जाने थे। नहीं तो हम जवनिया उछाल मारे एक एक बित्ता। हम ही गाए। और राजा काला साड़ी लइहा, सुनो। कमर में छिप जाए। ऐसे उनके रेस्टोरेंटों में गई हो, बस मार भगाई दी। नहीं हुआ ना गावा जी। काबिल भर, चप्पलिया तोड़ डारो साहब, गोड़वा नहीं धई पाती हो, पिछर पिछर के चप्पलिया, एक का करी, खाए के खुशी में हमें कुछ देखात नहीं। चलो, लो, तुम चलाइयो गाड़ी। गाड़ी तुम चलाइयो रे, पकड़ो। अरे। वाह भाई, खवैयो 2 रुपए का, चलाइयो गाड़ी 3 किलोमीटर। चलो ठीक है। इतना होशियार हो। लेकिन सुन लो, एक चीज तुम्हें लगाओ पड़े, आगे पेट्रोल पंप है, इहाँ तेल नहीं है, आगे अगर धक्का देखो तो हमरे बप्पा के बदौलत न जायो, न खाबे, जाओ। तो धक्का दो, धक्का पलेट होई गाड़ी। स्टार्ट रुपया जेबी में है नहीं और 10 रुपया ये रखिया है तो अंग्रेजी मारत। तब ये नहीं आन है तब का सेल्फ वोल्फ है। ओ, देखो, एक काम करो, 100 रुपया के तेल में डलवाई दी। चलो, जहाँ तक चली देखा जी, उसके बाद राम मान। बोलो जय श्री राम, समोसा वाले संतोष भाई की जय। संतोष भैया के यहाँ रेस्टोरेंट पर। ये आओ तो संतोष रेस्टोरेंट भैया। या, यही आ संतोष रेस्टोरेंट। अरे वाह, वो बड़ा VIP hotel. Main चौराहे पर है। अच्छा। हाँ। और अंदर बहुत बढ़िया बढ़िया व्यवस्था, चलो दिखाई दे। अच्छा। ये बनाए लगा भी सबका व्यवस्था देवे। आओ। वाह भैया। चलो। अरे वाह भैया, ये तो बड़ा पर्सनालिटी दिखा या है मुन्ना, हाँ। या देखो, शराब पीना मना, शराब में इधर सिगरेट भी पीना मना। आओ, तुम खा लो, तो इधर आओ, या इधर हमसे बैठा दे भैया। कुर्सी बढ़िया लागे, मेनू कार्ड बांट रहे हो। यहाँ तो सब मिलत है भैया। हाँ, तो ऑर्डर करो इससे। देखो यह मेनू कार्ड भैया, देखो। वहाँ उनका कहाँ देखा हो, जाना तो कुछ। अरे यार, यहाँ तो सब इंग्लिश में लिखा। लाओ, हम पढ़ी थे, इंग्लिश हमें याद है। याद है? हाँ। लगाओ जुगाड़, देखो। का लिखा है? कर लिखा है कुछ। ऐसा सब रखो। सीधे कहाँ गए बेटा? भैया। भैया, यहाँ का लिखा है, मैं तो बता दूँ। चाउमीन है, बर्गर है, मोमोज है। चिल्ली पनीर है, चिल्ली पनीर। ये सब पूरा आइटम है। यार, यार, चिल्ली पनीर, पन्नी पनीर। तू भैया एक काम करो, जाओ सीधे दाल भात और रोटी सब्जी ले आओ, दुई थाली। हियाँ नाई मिलत है, हियाँ नाई है दाल भात रोटी सब्जी। हियाँ सिर्फ मिलत है पनीर पकौड़ा और टिकिया, चाउमीन, बर्गर, ये सब मिलत है। जाओ, एमन जौन मन हुआ, जौन बना हुआ ताजा, परसों के नहीं, तौन ले आओ। पनीर पकौड़ा ले आओ दुई प्लेट, चिल्ली पनीर ले आओ एक प्लेट। हाँ। और ये का है, चिल्ली पोटैटो का है? Chilli potato. हाँ, तो चिल्ली पोटैटो ले आओ। और का लिखा है? Finger chips. यहाँ ले आओ दुई प्लेट। अरे, सब मंगाई ले है, पेटवा है कि ना? अरे यार, रुपया खूब रखे हैं ना, आज पार्टी दे ना तो हम हल्के में ले आओ। और का ले आओ भैया? और बर्गर लिखा है। वहाँ ले आओ दुई प्लेट। जा ले आओ। जा ले आओ भैया। जाओ। जा ले आओ। बहुत बढ़िया। ठीक है, मस्त बना। कस रहा चाउमीन? मस्त। हमें मिठाई मिला रहा, बहुत मस्त मिठाई रहा। यही मेरा रोज अइबे खाबे। वाह। मजा आई। आनंद आइगा भाई, पार्टी आज तो जबरदस्त रही। तो भैया, ले एक पैसा पेड कर दो। मने पलाई तू लेके आयो है, खवा चाउमीनिया, पैसा हम पेड करी। वाह भैया, मान गए। भैया, बड़ा बड़कवा, बड़ा पैसा। अब भाई, पैसा के दाम है? अरे यार। हवा निकल गया? यार, भूल गया यार। ये कहानी ना बताओ, पैसा दो। दे दो, दे दो। अरे, कोई ज्यादा थोड़ी बनाओ, 1-1.5 हजार बनाओ। खवाए भात बेइज्जती ना करा करो हमार। इम्मन कौन बेइज्जती है? हमने एक काम करो, हम जाए थे घर से ले आए थे पैसा, तू यहीं बैठो। तो का हम यहाँ बर्तन मांजी हो? अरे, तुम रुपया नहीं लिया तो का कियो खाए रहे हो सब? फर्जी ना बताओ, बस। अब खाए तो लेबे की हो है। तू बैठो, हम घर से आए। नहीं, हम घर से आए थे। नहीं, हम आए थे। नहीं, हम जाए थे, घर से आए थे। हम आए थे, रुको। रुको ही। रुको। हैं? पैसा दिए के बाद तो तू भागत हो, नहीं। पैसा लेके आई। तो पैसा हम जाए थे, तू रुको उनके पास। ठीक है? तो तू चल, चल, चल। का होगा? का भैया? ये चाउमीन है, 10 मिठाई है। चाउमीन का पैसा? 40। तो 20-20 करा चाउमीन? और का? ये तो अरे यार। चौका तो भाई, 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 फंसाए ले लियो। अरे पार्टी दिए कह रहा संतोष भैया, होटले में आओ, आए अरे तो यार, हम जाने ना तो 10-5 रुपये खाइयो तो 200 रुपये खा लियो। क्या? अरे, खवा भी पेटवा। अब भाई, तोका साथे में ले, हम अकेले चले आइबे। पैसे मत आयो। लो भैया। अब ना लेबे, 200 रुपये बैठा बैठा हो। खावा खातिर काहे दुनिया ला रहा है? चलो, वहाँ दादा के ना यार, जान गए। चलो फिर। चलो, चलो। चलो। ठीक है दादा, चलो। चलो। ठीक है।